सुन लो देश के वासियों, एक सच्ची बात बताते हैं, दुनिया में अत्याचार घने किसानों पे समझाते हैं। गरीब किसानों की ओ एक पुकार गाते हैं, सुन लो देश के वासियों, एक सच्ची बात बताते हैं, एक सच्ची बात बताते हैं। पुष्पा, पुष्पराज, आज मैं बनी हूँ पुष्पराज और इस गांव पे रहेगा मेरा राज। मेरा नाम है पुष्पराज, पुष्पा। कोई भी मुझसे टकराएगा तो चूर चूर हो जाएगा। आज मैं बनी हूँ पुष्पराज और करूँगी पूरे गांव में राज। मैंने अपना नाम बदल दिया, मोटका जिज्जी से मैं बनी आज पुष्पराज। ई का होइ गवा जिज्जी, कुछ समझ में नाहीं आवत बा। ऐसे पहुड़ी यहाँ जब से आई है, केका हम भला बलउबे करी? जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, बोलती नाहिन बड़की जिज्जी, कहाँ गई भला? अरे, ई तो जैसे ललकी क अवजिया लागत बा। चला, एक से दुई होइ जावे, हमरे तो बड़ी डर लागत रही आज। आज का जनी का होइ गवा बड़की जिज्जी के, ऐसे पहुड़ी यहाँ, ऐसे आव बाव बक्कत यहाँ। बहिनी छटंका, काहे मुँह लटकाए है, बड़की जिज्जी काहे ऐसे पहुड़ी यहाँ हो? अरे बहिनी, का बताई, ऐसे जब से हम देखत ही तब से ऐसे बड़की जिज्जी पहुड़ी यहाँ जात रहन बहिनी अपने घरा का उहे गोबरा फेंक के। बस बहिनी, इनके अवजिया सुनन आयन देखेन, ऐसे बहिनी बंदूक वंदूक ले आए। हमरे डर लागत यहाँ, का जनी का बक्कत यहाँ। ललका जिज्जी है आव बाव, कहत यहाँ पूरे गाँव में राज करब, हमार नाव है पुष्पा राज पुष्पा। अरे कहो छटंका बहिनी, हमका लागत कानी केहू बड़की जिज्जी कुछ खवाए वाए त नाय दिहिस। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे मैं जिज्जी नहीं हूँ, मेरा नाम है पुष्पा, पुष्पा राज मेरा नाम है। साली झुकेगी नहीं, सिर्फ बैठेगी, बैठेगी। निहुर के चलेगी पर झुकेगी नहीं, उतान चलेगी पर खड़ी नहीं होगी। मेरा नाम है पुष्पा राज, पुष्पा। मैं किसी की जिज्जी उज्जी नहीं हूँ। मैंने अपना हुलिया बदल दिया, मैंने अपना नाम बदल दिया। मेरा नाम है पुष्पा राज, पुष्पा। अब मैं गांव में करूंगी अपना राज, जो टकराएगा वो चूर चूर हो जाएगा। सुन लो बहनों भाइयों, मेरा नाम है पुष्पा राज। अरे जिज्जी, तोरे कौनो भूत ऊत त ना सवार होइगा, पुष्पा राज, पुष्पा राज रटे है, उ कहूँ बनकटे के भूतवा त ना लाग गा तोहरे? अरे हमरे कौनो भूतवा नाही लाग बा रे भतार काटी, हम आज बनी है पुष्पा राज, पुष्पा, जानिस ना? तोहन का अगर हमार साथ दिए होए तो चल एक एक बंदूक दे दी। अउ आज जौन है रात के, आज रात के जौन है पुरौना में डाका डारे का है, चलबी हमरे साथे, लूट के ले आवा जाए, महीनन खावा जाए आराम से। ई का कहत यह बड़की जिज्जी, डकैती डरबू तू? आहि रे मोरे मैया, मेहरारू होई के तू डाका डरबू, हमरे बस का नाय न जिज्जी। कहूँ अगर पकड़ाए गवा ना, तिहे जान लिया कि पुलिसवे फिर गड़िया गड़िया कूटी डरिहैं, कूटी जिज्जी। दू भतार काटी, का कूटी डरिहैं? केहू न कूटे, पुष्पा राज के आगे केहू के झंडा नाय चलत। बतावत ही ना, हमार नाम है पुष्पा राज पुष्पा, जो टकराएगा वो चूर चूर हो जाएगा। बंदुकिया न लेहे रहबू एक एक ठो भतार काटो हरे, एक एक ठो बंदुकिया का करे के देबे तुमका सबका? अखिया में डावे का, हाँ? कि नकुनवा में चना चबाए के देबे? यही मियर के बतलाती है। चलत हुआ तो चला, आराम से खाबू, एक दिन के डकैती में महीनन के राशन खाबू। जितना गहना गुरिया लूटब ना, कुल का अपुए थोरो लई लेबे। तुहू के दियबे, छोटंको के दियबे, और दखिनाही के बलाए लिया, वहू के दियबे, समझू? और जब चलत हुआ तो बतावा, आ नाहीं तो ऐसे फिर आपन मुँह मुआई मारे बैठी रहा, ऐसे झेला गरीबी काटा। कहो छटंका जिज्जी, का कहती है चलबू? आय, बड़की जिज्जी तो कहती है चले का, का विचार है चले वाले? पकड़ाई जावा जाए तो का जान लिया पुलिसवे ऊ मार मारत है जिज्जी, ऊ मार। इनके साथे एक दाँव चोरी में हम पकड़ी गए रहन, जवन ये आज बहुत बड़ी गुंडा बनी है पुष्पा राज ना, जो पकड़ी जइहैं ना, तो पटुर की बैटरी होई जइहैं। बस खाली अपने दुअरवे सियर यहाँ जे पकड़ाई जात ही, ते अपुए भागत ही, केहू बचौती उचौती ना है। बहिनी, बतिया त फुरे कहत यहा, लेकिन जानत यहा, हम कहियो चोरी डकैती में केहू के साथे गए नाही है बहिनी। हमार तो बहुत दुपदुपात ही है, जान लिया। हमार इतना दुपदुपात है कि हम बताए ना सकित। हमरे बस का तो नाही ना बाय ललका जिज्जी। तहार मन चाहे तो तू चली जा, और कहत हम दखिनहा बताए दियब, हम तो चलत ही हियाँ से एक दो तीन होई लेबे। नाय बड़की जिज्जी, कौनो भरोसा ना है ना, बंदूक इनके हाथे में है। अब हो भैया, एक नली आए, दुई नली कहूँ ठाए ठाए लगाए दी ना, जान लिया कि हमार तोहार होए बीती गएन काम से। का वाय रे ललकी, वहरी फुसुर फुसुर करत ही? तोसे कहत ही चलबी पलनवा बनौबी, ते त वहरी फसफसात है छटंकी से, आय? अरे कुछु ना जिज्जी, कुछु ना फसफसात रहन, यह कहत रहन छटंका से कि कहो चलबू तो घरा खनवा पिनवा के बनाई, रात के बुढ़ऊ उढ़ऊ हेरिहैं, अगर मान लिया केहू जान जाए तो फिर घरा कौन जवाब दिए क होए? केहू न जागे रे भतार काटी, केहू जागे वागे ना। रात के 12 बजे डाका परत, 12 बजे, 12-1 के बीच में डाका डारा जाए जानियो। आ तब भरे में तो सबके बढ़िया गहरी नींद रहत है, फुलफुलवा पहली नींद। होकी बाद में चले क होए, डाय के लइके चला आवे क होए डाका। अब आराम से जौन है, जब हियाँ घरे पहुँचे क होए, तो एक एक गोली फायर करे क होए, जानियो। ओकरे बाद जौन है, जो लूट के लइके आवा जाए, तो घरा वाले खुश होइ जइहें रे। तो का बोलिहें? तब थोड़ो हल्ला करिहें, तब तो कहिहें, "हाँ, तोहरे सब और जा डाका डारत जा।" बतिया तो जिज्जी फुरे कहत यह, लेकिन ई बतावा जिज्जी, कौनो नीक काम थोड़े बाटे? ई कौनो नीक काम त ना आए जिज्जी, जानियो। हमरे समझ से त ना आए जिज्जी, बड़ी बदनामी होए अगर कहूँ जरा चूक होइ गए तो, और हम का बतौबे करी। यके मतलब फिर तोहरे सब जाबू ना, हमका अकेले डाका डारे के पड़े, हैं? सखी सहेली कौने दिन कामे अउबू तू सब? अरे नाही जिज्जी, ऐसा ना कहा जिज्जी, हल्ला ना परा, बस कौनो दुख सुख हो जिज्जी तो कामे जरूर आई, लेकिन एस काहे गुस्सात यह जिज्जी? आ काहे ना गुस्साई? चला ठीक है, घर में से एक एक ठी बंदूक लेके आवत ही, दोनों जनी देत ही, चला तैयार हो जा। अरे जिज्जी, बंदूकिया पाए तो जान लिया कि अंदरवा से एकदम सीनवा 36 इंची चौड़ा हो जाता है जिज्जी। और का, यही ताई तो कहत ही, चला हमरे साथे। ए, नहीं तो जौन है, तोहरे सब यही जौन है, लाग रहा तू का कहबे करी, तोहरे सब कौनो प्लान बनाई तो का चौपट कई दिया तू। ई ना कि हमार साथ में साथ मिलाए रहा हम, हाँ। और चलियो ना, तो हमार यह डायलॉग रहे, "मेरा नाम है पुष्पा राज पुष्पा, मैं साली चलेगी पर दौड़ेगी नहीं, खाएगी पर साली भूख बर्दाश्त नहीं करेगी, साली नहाएगी तो साली हाथ पैर नहीं धुलेगी।" ठीक है ना? तो ई डायलॉग याद कहे रहू अच्छे से, एका बताए दिए तही, जहाँ रहा वह बोलत तो जान जाऊ हमार बड़की जिज्जी हुए, ठीक है? हाँ जिज्जी, ठीक है, ठीक, लेकिन का करी जिज्जी, हमार जियरा तो डरात है, बंदुकिया तो पाए है, लेकिन डर लागत है। तार काटो नहीं के, का डरात है जे तोहरे आगे आए ठाए ठाए उड़ाए जाए, कवन डर यो हमा? और का हो छटंका, बड़की जिज्जी फुरे कहती है, बंदुकिया लेहे रहबू न, बंदुकिया डर के मारा वैसे केहू ना आए। गाँव आँव में वैसे बंदुकिया दुखी सब बहुत डरात हैं। ललका जिज्जी बतिया फुरे कहत है, लेकिन अब ऐसा है ना, गाँव आँव सब जागरूक होइगा है, सब पढ़ा लिखा है, सब समझत है, डकैत के आए, पुलिस के आए, चोर के आए, वहू सब जानत है। और सबके घरे घरे में आजकल बंदूक ही रहत है, एहनाते केहू डरात अरात ना है जिज्जी। जानियो, जौनी मेर के तोहरे सब बात करती है, ई सब पुराने जमाना में होत रहा गाँव गढ़ी में, अब गाँव एकदम शहर होई गवा है। ई छटंकी भतार काटी कुछ आपन ज्यादा ही दिमाग लगावती बा, है नहीं तो बिना मतलब के। हमार लागत है ना कि इनका कैंसिले करे के पड़ी, इनका हम कैंसिल कर दी, इनके बदले दखिनाही के ले ली। दखिनाही तो वैसन जौन है 36 इंची चौड़ा कई के चलात है, ये तो लागत है कौनो काम के नाय बाटी है जौन है। हाँ जिज्जी, हमरो मना कहत है, ऐसे डरा करिहैं इनके दुपदुपा करे तो कवन ये डाका डरिहैं, क्या का ये लखिहैं? राती कहूँ मूस ऊस खुरखुराए दे तो इनके बंदूकिन गिर जाए, तब तो जौन ला हल्ला बोल होई जाए। ये नाते फुरे कहती है जिज्जी, हमहू के लागत है दखिनाही के ले लियो, बहुत कल्ले कल्ले काम करत, उ आँखी काजर काढ़त है, हमहू को है लागत है। और ये कामयाब ना हो पइहैं अपने सबके प्लान में, प्लान अपन सबके चौपट कर दइहैं। हाँ जिज्जी, बतिया तो फुरे कहती है, लेकिन चला जिज्जी बतावा कौने दिना चलबू, आज चलबू बिहान? आज ना चलबे, आज खाली प्लान सेट करे तही और दो तीन रोज बाद तोहरे सबका बतौबे। वही लागे जौन है चले के होई, ई सब बात गुप्त में हुए, जौन है कमरा के अंदर बैठ के एके बैठक करब और एके जौन है उ कोड रखब, कोड के हिसाब से तो सब जनी वही रास्ता चलत जाए, जौने जौने रास्ता हम चलब, ठीक है ना? और कोड भाषा में बातचीत कीन जाए, हल्ला बोल ना कीन जाए, नहीं जौन है कुछ माल वाल मिले ना, सब जान लिया कि बेकार हो जाए। हाँ जिज्जी, बात तो एकदम फुरे कहती है। चला ठीक है जिज्जी, फिर बंदुकिया ले जाई अपने घरा का? नाही रे, बंदुकिया ना लइके जाबे, लइके जाबी गाँव गढ़ी में सब देखे, सब कहिहैं मोटका जिज्जी कहाँ तनी बंदूक रखे हैं। ई सब सब मगायन है, बाहर से माल मगाए के सब धरे है, सब सेट केहे है। और चुप्पे में एका लइके निखरे का है, एका लइके जाना, एका यहीं लावा धई दिया हमरे घरे में। जौने रोज चलब, हियाँ आवत जाबू, और गलमच्छा बांध बांध आवत जाबू, तो जौन है एका दियबे संधे में, रात के लइके निखरे क होए। ठीक है जिज्जी, ठीक है, फिर चली जिज्जी अपने घरे, लिया बंदुकिया ले लिया। हाँ हाँ ठीक है, ले जाओ ही ओसारे में टांग दिया और जा जा अपने घरे, फिर हम बतौबे तोहे सबका, फोन करबे। हाँ तो भैया बहनी, हम तो अपने घरे चलते ही, लेकिन आप सब ना चले, ठीक है ना? आप सब वीडियो बना रहे और वीडियो कॉमेडी अच्छी लागो है तो वीडियो का लाइक, शेयर और चैनल का सब्सक्राइब करके जाइए, ठीक है ना? मिले अगले धमाकेदार वीडियो के साथ में, तब तक के लिए जय राम जी की। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखते रहिए। तो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और हाँ भैया बहनी, हमरे बड़ी डर लागत है जिज्जी के साथे, जिज्जी पुष्पा राज बनत है। आप सब बतावत जाइए कमेंट में कहिके कि हम जाई कि ना जाई, हमार बहुत दुपदुपात है।